भैया हो, शादी विवाह के मैटर में बिना जाने सोचे शादी ब्याह न करत जाया। और लव मैरिज तो खास कइके लव मैरिज किहा, लेकिन माई बाप के मर्जी से बरात लइके जाया, चार मनई के सामने बियाह करत जाया, छोटका भैया, बड़का भैया, ना बहुत बुरे फंस जाबा। फंसे के बाद का होत है, दुई लाइन बा, आप सब सुनिए, काहे से कि काव कही, आप सब समझदार हैं, सुने दुई लाइन बा। इतनी बचन सुनो हमर छोटका भैया, इतनी बचन सुना हमर बड़का भैया, सोचे समझ प्यार किहा मोरे भैया, सोची समझ प्यार किहा मोरे भैया। अरे नारी से हार गए भगवान, अदालत मा भांवर पड़ी। अरे नारी से हार गए भगवान, अदालत मा भांवर पड़ी। जेहलखाना बनी ससुराल, अदालत मा भांवर पड़ी।